अरे राम रे। अरे राम रे, इतना खुजली होत बा। राम रे, खजुआत इतना, जानो सरवा परेशान कइ दे बा। अरे राम रे, अरे राम रे। अरे राम रे, एकदम हम तो परेशान हो जात है। एकदम पूरा मारत, एकदम हमें तहस नहस कइ देहे दबा नहीं। बर्दाश्त ना होत, का करी भाई? खुजली हमें मारी है का सार। अरे राम रे। उफ। कौनो सारे आवत नाहीं हन। लागत कौनो आइ गएन। हेलो। हेलो, हाँ, डॉक्टर चड्ढा। हाँ भैया, डॉक्टर चड्ढा। अरे राम। बोला। अरे भैया, बोलो बा। हेलो। अरे कौन है सरवा रे, बोलत नाहीं ने। हेलो। हाँ, हाँ, बोला, बोला भैया। थोड़ा हमार तबीयत डाउन बाटे, खजुली बहुत ज्यादा होत है। तनी हमरे घरवा। तोहरे घरवा कौनो जगह हो? अरे, ई छेदीपुरा में। छेदीपुरा में? अच्छा, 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 हाँ, का भा बा? अरे, देहिया पूरा खजुआत बाटे, केहू बटबो नाहीं करत, तोहाँ केहू लिया ले, चला तनी। तोहरे खजुआत कि तोहरे मेहररुआ के? हेलो। अब बात बोलत है का यार तू डॉक्टर? अरे यार, डॉक्टर है तबे न बोलत है। ज्यादा बहुत बात बोला, जल्दी आओ, हमरे एकदम बर्दाश्त नहीं होत, खुजली बहुत ज्यादा होत बा। अच्छा, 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 आवत है, आवत है। हाँ, एक मारे वाली दवाई ले आए तुम लोग। दवाई? हाँ, ठीक। नहीं, रुको तो दवाई कहाँ लगा भाई? अरे ठीक है, ठीक, ठीक, लेके आवत है, कौन लेके आवत है? आवा, आवा, जल्दी आवा, जल्दी आवा। अरे राम जी, एकदम मारत, एकदम तहस नहस कइ दिहे तो बाटे। जिए ना दे का लागल बा, इतना ज्यादा हमार, एकदम मारत तहस नहस कइ देत बा। ई साला पहली बार हमरे इतना निर्गत करत खजुली। अरे तोहई बुला रहा का तबही है? ए! अरे का हो डॉक्टर? जय राम, जय राम, जय राम, जय राम। और बतावा, बहुत तेज खजुआ डॉक्टर साहब, ये कौनो, ये का हो? हमार नाम है डॉक्टर चड्ढा, इन्हें से पहन के आए रहे चड्ढा। ओह, बहुत बढ़िया। खुजली बहुत तेज है। वो तो एक कौनो व्यवस्था बताओ ताकि हमार खुजली कुल खत्म हो जाए फटाक से। व्यवस्था? हाँ, बहुत जल्दी। पहले कहो डॉक्टर साहब। हाँ, हाँ। ई का हौ? दवाई है। अच्छा, दवाई है। एमे का हुए? कहाँ, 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 कहाँ खजुआत है? कहाँ, कहाँ बताई? कहाँ, कहाँ, कहाँ बताई? आए, जहाँ, जहाँ खजुआत है। हाँ, तो बताई। अरे, वहाँ का, अरे अच्छा, यार, अच्छा। जहाँ बाटे तब तोहई बताई हमने। फालतू वाला बात होत, हाँ, एमे हम भर खोल के तैयार रखा। का? उहे। आड़े चली? आड़े? इही, इही, इही। इही खोले बा? हाँ, हाँ। मुँहे में? अरे डॉक्टर साहब, आराम से चौका जाना। अरे यार, डॉक्टरवा। ए डॉक्टर, आराम से ना। अरे हमार नाम है डॉक्टर चड्ढा। हाँ, चड्ढा। ई पहिरे है तू? चड्ढा। हाँ, चल ठीक बा। कहीं को लगाइबे, कहाँ लगाइबे, कहाँ लगाइबे? ऐसे हुआ लगावत है। कहाँ? सरवा इतना तेज ले। हम है डॉक्टर चड्ढा। चड्ढा। हाँ, पहिरे थे ही ना तो तू। चड्ढा। लेकिन एक मिनट, डॉक्टर साहब हाथ में लगा देता तो बढ़िया रहते। हाथ में सूट न करे हमरे खजुली। तोहरे खजुली ना जाए तो, खजुली ना जाए तो वहाँ तो हम दो तीन थपरा मारब, हम दो तीन थपरा मारब। हमार ये थोड़ा डॉक्टरी बंद हो जाए, जाना ना, चला बताओ। तोहरे गँड़िया में लगाई। गँड़िया में लगाए, नस में लगाए, नस में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आराम से डॉक्टर साहब, बहुत डर लगा। अरे, बहुत आराम लगाई। पहले रुक जा, खजुआ ली। हाँ, लगा। बताए होता, फारसा ले आई होई। आराम से ना डॉक्टर साहब, आराम से ना, बहुत तेज डर लागत हमें, बहुत तेज डर लागत, बहुत तेज। पहली बार आई है सुई लगावे। डॉक्टर साहब कुछ कहन का? नहीं, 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 नहीं। ना, पहली बार होए तो जिन लगाए, हमरा डर लागत। अरे, 100-200 जने के लगा दिए है। मरू गए वही। मर गए रहन, फिर लगा के आए जी गए। हाँ, हाँ, हाँ। काफी ज्यादा तो अरे, 2 साल तू बढ़िया बा, टेंशन जिन ले। के साल में? 2 साल तू और बढ़िया बा। चला, हमार नाम है डॉक्टर चड्ढा। डॉक्टर? हाँ। अरे राजू, तू का करत है? कैसे सोहरावत है? कब से देखत है तू? अरे चेक कर रहे तोहार नसिए कहाँ बा? तोर हम दोहरी नस बा हो। दोहरी नस ना, तू सरऊ कब से हम देखत है तू टोकते बस, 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 टेंशन जिन, लगाए दी। हाँ, तो जल्दी करा ना, वहाँ हम तोने मना करे, वहाँ साना सरऊ चश्मा लगाए। हाँ, हाँ। अरे राम रे। आराम से, आराम से। ए डॉक्टर, राम रे। आराम से, रुका रहा। हिलाई ने, हिलाई ने, आराम से निकाल ले। अरे टुका ठोका था रे, सारे चौके बाटे तब दर्द है। डॉक्टर? हाँ, हाँ। बैठा सकत हमें कतौ? बैठे, बैठे, यहीं बैठे। कहाँ बैठे? यहीं बैठे, बैठे। कौन चौके सारे एकदम हमार कमरिया टेढ़ होइ गई। का रे डॉक्टर हुआ? हाँ? हर साल में तू कहाँ कंप्यूटर ही सीखे, कहाँ से सीखे तेरे? हमरे बाबू सिखावत रहेन। तोर बाबू? हाँ, धान लगवाए गए रहे, वहीं सिखाए रहेन। ना भाई साहब, हमरे नसन ना है, हमरे हड्डी में चौके पर। तू दूध ना पीता का? हमार उमर सारे, हमार उमर दूध पिए वाला है। हैं? तू दूध नहीं पिए तबे का ना तोहार मासियो से कमजोर होई एकदम। तबे हड्डी में चुकाइए। तो वहाँ देखा कि ना, तुम्हें हम कहे खूब ध्यान से लगाया, तो एक तो आँखें में चश्मा लगाए, हमें पता ही चल गया, पहले तुम्हें देखते कि आन्हर ओन्हर हैं डॉक्टर साहब। आन्हर। नाम हो चड्ढा, हाँ, हाँ, पहिरत हो चड्ढा। हाँ। हट। डॉक्टर साहब, एकर तब एक कैप्सूल वैप्सूल रखत है? हाँ, हाँ, रखी थे कैप्सूल। कैप्सूल हम लिख देते हैं, जाए के मेडिकल पर ले लिहे। हाँ, हाँ। और दूध लगवा लिहे। हाँ, हाँ, दूध लगवा ले? हाँ, हाँ। अपने भी ना? अपने भी लगवा लेने, पतोहिए जाए पी लिए, पतोहिए पिया दे। हाँ। अरे? ई ले। कहो डॉक्टर साहब। हाँ, बोला। इनमें का लिखा है? घुचमुचाए पढ़े लिखे ना है का सारे तई? डॉक्टर है तई। अरे, मैं लिखे नूर पीटे माल लिखे है। का लिखे है? नूर पीटे माल, इहिम लिखे है। जाके मेडिकल वापस ले ली है। माल? हाँ, हाँ, हाँ। हाँ, माल मिलही। मेडिकल में मिलही। माल मिलही? दवाई, दवाई। अच्छा। हाँ, लिखे है ये। ओकर नउवे होवे। हाँ, अरे वही। अच्छा। नउवे है, का करी हम? तू साइन करे है कि ना दवाई के नाम लिखे है? तोरे मेहरारू नाम लिखे है। काहे का मेहरारू नाम लिखे है? मेहरारू नाम से मिले दवाई? हाँ, हाँ, तोरे मेहरारू नाम से मिले। अच्छा, हाँ, ओकरे नाम से आधार कार्ड हो बाटे। हाँ, हाँ, समझा करत भाई। वही का आधार कार्ड लगाई तब दवाई ले। लेकिन आजू बार डॉक्टर साहब ऐसन केहू के सामने लिखा जिन। हाँ, हाँ। ना तो भगवान कसम तोहई मार के तोहार चश्मा फोड़ देंगे। अच्छा डॉक्टर साहब, तू जा, हम आराम कर ले, अब हम जाते दूध ले आए, अरे, दवाइयो ले। और ना मेडिकल पर तनी अखिस काम दिखाता है, दवाई लेते आए, एक दो खुराक, पैसा वैसा ना रहे। जा, जा, जा। तई सारे हम ना के भी ना दे आए। करे, हाँ? सुई तो डॉक्टर साहब, तई सारे फर्जी सुई हमरे चौके है का? हमार सुई, हम जान के तई सारे फर्जी सुई। अरे ये सारे, हैं? हमार सुइया। करे ये फर्जी सुई हमरे गांड चौके काते हैं। हड्डी में तबे चौके होते ने। फर्जी सुई ना रहा राजू। फर्जी रहा तब और तो तोरे पास पैसा ना, दवाई खाए के। बाबू दे रहन हमार सुई, उन्हें सिखाए रहन मैं, वही धान लागत रहा, वही बैठा के सिखाए रहन। मोर चान, मोर चान, सरवा सुई हमरे गांड में चौके से। दो दिन दम टनाटन हो जाए तो बताया। टनाटन हो जाए कि सटा सट ऊपर चले जाएंगे। अरे एकदम आगे पीछे। हाँ। Break dance. चार आदमी ले चली ना। हाँ, हाँ। जा, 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 ले ले। हम जाते, तू जा पहले। हाँ, अरे राम रे, हम आराम करे, तू डॉक्टर साहब जा। साला का जानी कहाँ कहाँ से डॉक्टर I जात हन, हम तो जानते ना रहे, ना तो मेगा सारे के बताइबे ना कि अरे राम रे, सरवा हड्डी के चौके बाटे खिसियाए के मोर्चा, मोर्चा सुई साल यार, देख हम ध्यानो ना दे, बिहान टिटनेस हो जाता। इस पे का लिखे है? पैरासिटामोल। जाओ दवाई लेबे, हम एक खुराक लेब अपना भी, एक खुराक रख, 2 दिन के बाद खाब। सरवा चोखे जवन सुई बर्दाश्त ना होत बाटे, सरवा हड्डी में चोखे बाटे, एकदम खिसिया के। चलत है आज दवाई ले ले, पर्ची देख के दवाई लेबे, एकरे बाद दूध बिहान जब ले। अरे राम रे, अरे राम, अरे।